अरे गद्दा अच्छा नहीं होती, रात भर खुरुर फुरुर करती। ये मैन हमको चूतिया बनाती। इसका गद्दा ठीक नहीं होती, इस गद्दा चुरुर मुरुर करती। हमको इसमें नींद नहीं आती। रात में इंडिया में बहुत इंजेक्शन लगती, पूरा शरीर में इंजेक्शन लगती और हमको गुदगुदी होती। और इस गेस्ट रूम का परफ्यूम अच्छा नहीं होती। वो मैन आती, मैं उससे बताती, यहाँ बहुत अजीब स्मेल आती, इंडिया का परफ्यूम अच्छा नहीं होती। चली देखी तो सारे पगलवा के पहुड़ाए रहे सरिया में। मालिक बढ़िया बढ़िया चीज ला ला दियत हैं कि एके खवाए जाए। काटत हम हैं, इनका ससुरा कुछ ना खवाओ पियाओ। का जाने अहली बहली कुछ जाने हैं, कभो देखे हुए जाने। और बढ़िया कलैचा बिछा है इनके तहाँ, सोई दे हम, इनका पहुड़ाए सरिया हम ससुर। चली देखी का करता है। शेख, ओए शेख। ए मैन, तुम्हारा गद्दा अच्छा नहीं होती, रात भर खुरुर फुरुर करती, हमको नींद नहीं आती। वो जौन खुरुर फुरुर करत ना, ओसे डर ना लागत। अच्छा। डर नहीं लगती? नहीं। लेकिन तुम्हारा गेस्ट रूम अच्छा नहीं होती। चूतिया है। ई जौन हिया सब इतना सेंट छिड़का है, जानता है का भाई? अरे, परफ्यूम तो एकदम बकवास होती। ई बीमारी काटत है। ओ, इसका मतलब परफ्यूम बहुत अच्छा होती। हाँ, हियाँ हमरे इंडिया में जेकरे बीमारी पकड़त है, यही सोवत है। ओ। एकरे ता सब स्पेशल बनवाए रहत हैं। ओ, खबीस का बच्चा। लेकिन हमको रात भर इंजेक्शन लगती है, पूरी रात इंजेक्शन लगती, कहीं इधर लगती, कहीं इधर लगती, हमको वो वीआईपी डॉक्टर हैं। ओ। कौनो बीमारी रही हुई ना, वही यह सुई लगावत रहे। ओ, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। अबे चाय नाश्ता ना करे ना? ना। एक काम करा, हमरे हियाँ बिना कुछ काम करे चाय नाश्ता ना कीन जाता है। ओ। ये नियम कानून है, नहीं तो तोहरे पेटे के खाना हजम ना हो, इसे पत्थरे के नाईं धरा रह जाए। ओ, ये बात होती है। हाँ, चला कुछ काम वाम कर लिया। ओ, इंडिया बहुत अच्छा होता है। हाँ। फ्री में परफ्यूम मिलती है। सब कुछ यहाँ फ्री में मिलती है। और गेस्ट रूम बहुत अच्छा होता है। बहुत। ओ, चलते, चलते। ए मैन। मैन नहीं, आदमी यही हम। तुम एकदम चूतिया होती है। हम ये कहती है, हम इधर बहुत बोर हो गई। बोर हो गया है? चला, तुका हम टाइम पास करवाई। चलती। एक काम करा, ले लिया, लाग दे दी कुछ तसला उसला, ये गोबर ओबर भर के बहा दिया सब। ओए अम्मा, ओए अम्मा, खबीस का बच्चा, तुम्हारे इंडिया में ये कैसा ऊँट होती है? ऊँट ना भाई। क्या होती है? गाय है। ये क्या करती है? ये दीवार पे चढ़ के हगती। ओ, कंपनी प्रोवाइड कराती है। इसे दूध हुआ, दूध। दूध होती है? ओ, दूध फायदा करती है? जौन तोहार शरीर बनी है, सब दूधन के बनी है, जान लिया। ओ, मतलब दूध बहुत अच्छा होता है। हाँ। हमको देती? संझा सवेरे मिलत है। ओ। बिना दूधे ना धरा रहा, सब डेयरी पे गया हुआ थे। सुभान अल्लाह। दूरी रहा नहीं, धइ के हुलिया दे, जौन ठीक है, यहीं रह जाबा। ओ मैन, चलती। शेख हो, या इहे तू एक भर भर के बहा देबा ना, हाँ। तो नाश्ता करबो तो बहुत तोका नीक लागे। तू हमको चूतिया समझती? ना, चूतिया ना, हियाँ के पूरा उ तोका देखावत है, कल्चर। कल्चर होती है। हाँ। ओ नो, इंडियन कल्चर बहुत अच्छा होती है। ई सब हियाँ इंडिया कल्चर सीख के जा, हुआँ बताया। ओ, तो तू एकदम जैसे केक होती। केक ना भाई। क्या होती है? गोबर आ, गोबर। गोबर का होती? ओ, मैं समझती। इसको सुबह शाम फेस पे लगाती। हाँ। ओ, इसीलिए हम दुबई वाली गोर होती है। हाँ, ई सब इंडिया से जात तो रखिए। ओ, नो, नो। एक भर ले, ले चला भाई आवा। ओके, ओके, मैं भरती। हाँ, भर ले, भर ले। कुछ। खाने पीने व्यवस्था कर। हाँ, हाँ, व्यवस्था होता है। इतना मालिक हमरे काम हमका देत रहे, आज जय दिन रही है, तय दिन हमका आराम ही रहे। ओ ना, अच्छा क्रीम होती, हम इसको दुबई लेके जाते। चलते। शेख, ओए। स्मेल अच्छा है? बहुत खुशबू होती है। चलते। चल, चलावा। अच्छा लगती? बहुत अच्छा लगती है, मजा आती है। इंडिया बहुत अच्छा होती है।